लोग का आवे में कौनो परेशानी तो नाहीं भय रहा बहिनी? नाही बहिनी, कौनो परेशानी नाहीं भय, बंद गाड़ी से आवा गए है, हवा बयार तनिको नाहीं लाग है। अब देर ना लगावा जाए, हाँ, लड़किया बलाइ दिया जाए, देख लेवा जाए हमरे सब। हाँ, हाँ, महतारी बलाइत है, बलाइत है। मोटका परसिया झुलावत आयु बाय, कुछ लायु लड़किया क हथवा धरे खाती? मने झिनकू के बप्पा, हम तुहें पागल वागल देखाइत है का? हाँ? कि हथवा में झुलावत कुल चीजिया लइके चलब, फल फलूट कुल चीज लइके आए ही, गाड़ी में धरे है। जब लड़की पसंद आइ जाई तो कुल चीज गाड़ी मा से मंगाइ लेब, और ना पसंद आई तो कुछ न मंगाइब। अरे बनवरिया, तोर मेहरिया ई मोटकी बहुत चालाक ही, लइके नाहीं आई ही कि कहूँ पसंद ना आई तो कुल हमार चला जाई। कपड़ी कपड़ा कुल वही गड़िया में धरे ही कि पसंद ना आई तो नाहीं मंगाइब, आई जाई तो तुरंत मंगाइ लियब। चालाक तो हइये ही। तब और का अम्मा, यह महंगाई वाले जमाना में देखत बाट्यू, कुल चीज केतना महंग बाटे, फल फलूट, कपड़ा लत्ता। अब ना पसंद आवे तो कुल चीज छोड़ के जाए के परी यहीं। एक नाते हम कुल गड़िए में रखे हई। हाँ जिज्जी, ठीक किहू, पसंद आइ जाई तो निकारत केतना देर लागी, निकार के कुल हाथे धइ दिया जाई। अरे मोटकऊ, तू एतनी होशियार हयू। अरे चुप रहते हो झिनकू बप्पा, तू तो औरो जहाँ होते तहाँ शुरू होइ जात हो, देखते हो नाहीं कहाँ बैठा है। मने समधियाने आए हो, नई नई रिश्तेदारी बा, तो हियाँ हमें मोटको ओटको ना बुलाओ, जाने हो। हे बहिनी, नमस्ते पहले की कइ लियो सबसे। ठीक है मम्मी। हे बहिनी लोग, देखा जाए, इहे हुए हमार बिटिया। सबका हमार नमस्ते। खुश रहो हमार बच्चा, खुश रहो। देखो झिनकू बप्पा, लड़किया ठीक ठाक बा? का हम देखी मोटको, अपनो देखो। और जेका जिंदगी बसर करे के बा इनके साथे, और जेका शादी ब्याह करे के बा, तेसे पूछो। हे ललका जिज्जी, ई लड़किया के अखिया कुछ ज्यादे बड़ा नाई बाटे, जैसे कचकुचावा। हाँ दखिनाही, मुँहा भरे में खाली अखिए बटन यस देखात है। का कहत ही ललका दखिनहा अम्मा, लड़किया पसंद ही? हाँ हो, पसंद तो बाटे, हमार का बाटे, तोहरे लोग का पसंद है तो हमरो पसंद बाटे, तोहरे लोग का राखे बा, हमार तो बीत बिताई दे। तोहरे लोग बताओ ललका दखिनहा। अरे जिज्जी, हाँ, हाँ, समझ गए, समझ गए, तोहरहू लोग का पसंद बाटे, हमहू पसंद बाटे। अखिया देखो केतना बड़ी बड़ी बाटे दुल्हनिया के। अरे बहुत दूर तक देखात हुई, हमरे घरे चोर वोर ना आए पइहें। जाओ ददई, बोलहू नाई दियत बाटी, इन्हें पसंद आइ गई, एतना बड़ा बड़ा आँख बाटे, जान परे दुनिया में इहे एक ठू बाटे, और केहू नाई बाटे बिटिया। एकदम लबलबान ही जीजी। अरे जिज्जी, हमरे तोहरे पसंद से का हुआ था, झिनकू बेटवा से पूछ लियो। का कहा था झिनकू बेटवा, पसंद ही कि नाई? तोका पसंद हुई भैया तबे हाँ किहे, और नाई तो ई ना करबे तबो हमें चली। अरे नाही अम्मा, तोहरे सबका पसंद ही तो हमहू पसंद ही, अच्छी ही। चलो बहिन जी, सबका पसंद बाटिन, तब बताओ कहिया बारात लइके आई? एक बार रुक जावा जाए बहिनी, हम अपने बिटियो से पूछ ली, लड़कियों के तो पसंद जरूरी है। हाँ बहिनी, पूछ लियो, पूछ लियो। हे बच्ची, देख तोका लड़िकवा पसंद बाटे, वह महतरिया बपवा लगा बैठा बाटे, पैंट शर्ट पहिर के। हाँ बहिनी, हमार लड़िकवा कुल पढ़ाई पढ़े बाटे, और नौकरियो मिला बाटे सरकारी, और बहुत बढ़िया बढ़िया डिग्री ही एकरे पास में ही, एकदम राज करबो राज हमरे घर में। बड़की जिज्जी तो लड़किया के बोलही नाई दियत बाटी, एकदम घोड़ा पे सवार ही। हे मम्मी, हमें सब कुछ पसंद बाटे, लड़िको पसंद है, लड़िकवा के परिवारो पसंद बाटे। हे बहिनी, हमरे लड़किया के पसंद बाटे, लेकिन तनी एक दाईं लेनी देनी के बात होइ जात, तब होई लागी ठिकात। हे बहिनी, हम आपन बेटवा बेचे नाई आए बाटेन, हमें खाली तोहार लड़की चाही। घर दुआर हमार सिरजे सम्हारे, नात रिश्तेदार का देखें बस। घर दुआर हमरे बना बाटे बहिनी, धन दौलत आज देबो काल खतम होइ जाई, तो यही सनी बहिनी हमें खाली हमार परिवार चाही। हाँ बहिनी, खाली अपन बिटिया सिखाए समझाए के पठयू कि दुखे दुखवा से कामे आवे, नाहीं तो गोहरावा जाए तो मुँह टेढ़ कइके बाहर चली जाए। बिटिया पतुआ सब यही खातिर लावत है बहिनी कि अपन घर दुआर सिरजू सम्हारी। बहुत बढ़िया बिटिया के हमरे रिश्ता आए बाटे, अब की दू तीन रिश्ता और आए रहा, वह दहिजरा पुतवा ई इतना मांगत रहे, इतना मांगत रहे कि काव बताई। इन्हन का देखो तनिको भर लालची नाहीं है, 1 रुपया के मांग नाहीं करत बाटे, तो हम तनिको भर दियर नाहीं करबे, चट मंगनी पट बियाह करबे। यही लागे दादा हम पंडित जी का बलाए के और दिन तारीख कुल धराए दीत बाटे, जौने सटके ना पावे। बताओ बहिनी, कब लइके आई बारात, पतोहिया बनाए के लइ जाई तोहरे बिटिया का? अरे बहिनी, शुभ कार्य में देर कैसन ही लागे, हम पंडित बाबा के बलाए के और पतरा उतरा देखवाए के दिन तारीख धरवाए दीत बाटे, छोट मोट ही मंगनी उंगनी कइ लेवा जाई। अरे बहिनी, तू तो हमरे मुँह के बात छीन लिहू। हमहू यह कहे वाली रहन कि चट मंगनी पट बियाह, ई लागे अंगूठी अंगूठी पहनाए के का ना है रस्म अदा कइ लिया जाए, बियाह तय कइ लिया जाए। अच्छा, तब हम पंडित जी का बलाइत बाटे। अच्छा ठीक बा बहिनी, ना जौली पंडित जी आवत है तहली की एक दाईं लड़किया का साड़ी में दिखाई दियो। 25 फरवरी, 2 फरवरी, 4 मार्च, हाँ, और यह लगन है, और कोनो लगन ये नाई है। 25 फरवरी, 2 फरवरी, हाँ, 2 मार्च का लगन बहुत तेज है। अब आप सब सोच के बताओ कौने दिन का धई दिए ई दिन हम। सुनो पंडित जी, 25 फरवरी का सगाई के दिन धई दियो, और 28 फरवरी का तिलक के दिन धई दियो, और 2 मार्च का ई शादी के दिन धई दियो। का कहत है अम्मा, ठीक कही थे ना? जस तोहार मन कहे भैया बनवारी, जौन करबो तौन ठीके ठाक करबो। बूढ़ा नहीं के तोहे बोले के नाहीं चाही कुछ। तोहे पहिले बताए रहन कि हमरे नैहरे मा हमरे भतीजिन का मार्च में बियाह बाटे, पहिल पहिल बियाह हुआ, ना जाब तो ठीक रही? भैया हमार सुनिहैं तो यह कहिहैं कि हमार बहिनियो वही दिन का धई लिहिस दिन ठिकाना, तो नाहीं ठीक है। हाँ जिज्जी, तोहरे नैहरवा महियन हमरे सबका तो बुलावा बाटे, ऐसन दिन तारीख धराओ ई कि 10-15 दिन के गैप रहे, कि ठिकाने से दोनों जगह निबुक जाए, केहू रिसियाए कोहाए ना। अरे मोटकऊ, तू अपने घर के लइके चलबो कि नैहरे के लइके चलबो? तू ना जाबो तो बियाहवे ना होई। मने तोहरे तनिको भर सूझ बूझ बाटे झिनकू बप्पा कि नाही? आय, हम ना जाबी तो हमार भैया रिसियाई जाई कि नाही? रिश्ता तोड़ दी हमसे, एक्के बहिन बाटी। और तू ना जाबो केहू शादी बियाह में, केहू कामे काजे में, तो तोहरे के आई? अच्छा, तो तारीखिया बदल दीत है ना, ओकरे बाद के कही दीत है। अरे तू भुलाई गयो? हाँ, 2 मार्चवा का अपने लोग का शादी बियाह भय रहा, तो वही दिना बेटउओ के करबे? नाई करब। हाँ, शादी सालगिरह हमहू मनाई, उहो मनाई, अच्छा लागी का? अरे मोटकी, हम तो भुलाई गए रहन कि 2 मार्चवा का अपने लोग का सदिया भय रहा, सालगिरह है। तब तो ठीक है रही, दोनों जने संघरिये मनाई लिया जाई शादी सालगिरह बाप पूत। यक्के काई दोनों जन का काम हुई जाई। चलो चलो, बहुत अकिल ना लगाओ, कुल जगहिया अपन कंजूस अपन लगाए रहत हो। देखत हू दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी जहाँ रहत हिन तहाँ तुर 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 लड़े बाजे लागत हिन। ई नाई सोचतिन है कि नए नए रिश्तेदारी में आए बाटी, तनका चुप रही। अरे बड़े जने वैसे बाटे ना, जब जानत है कि वही दिने हमरो शादी सालगिरह है तो वही दिने बेटउओ रखत है। अरे बहिनी, ज्यादा रिसही ना परो, अगर नाई समझ में आवत बा तो दूसर पंडित बुलाई ली, वही देख लेहैं दिन तारीखिया। देखो पंडित बाबा, 2 मार्च और 7 मार्च का छोड़ के दूसर कौनो दिन तारीख बतावा जाए। अच्छा, देखित बाटे। हाँ हाँ पंडित बाबा, देख के बताओ कि कवन दिन तारीख परी, और दिनो बताए दिहो कि कवन दिन परी। अरे देखित तो बाटे, का बकर बकर किहा बाटू कनवा के जरिए। हाँ, 2 मार्च और 7 मार्च का छोड़ के एक ठो 11, नहीं नहीं, 11 नहीं ठीक पड़त है, 15 मार्च का पड़त बा। हाँ हाँ, ये बताई दीत है इन्हें लोग का। कवन दिन तारीख अच्छा पड़त बा पंडित जी? अरे रुको रुको, बताइत है। लागत है पंडित जी बादाम उदाम नाई खाते, दिमकवा इनका बहुत स्लो चलत है, बोलतो नाई है इनकी कवन दिन तारीख अच्छा पड़ी। अरे बताइबो पंडित जी कि कवन दिन तारीख परी अच्छा? हेलो हेलो हेलो, तू अपने देख लियो। हाँ देख लेबे, तुमसे ज्यादा पढ़ी लिखी है ई बुढ़ऊ नहीं का। का जानी कैसे पंडित जी बन गए बाटे, एक ठो दिन तारीख नाई देख पावत बाटे। बियाहवा सदिया कानी कैसे करे हैं भगवाने जाने। हार मान गयो ना, पंडित जी के पोथी देखत बाटी है। हाँ देख लिहन हो पंडित जी, 15 मार्च कहिया बढ़िया दिन परत बाटे शादी का। तारीखिए नाई, दिनौ देख लिहन कौन पड़ी, सोमवार पड़ी। बहिन जी, अब यही बढ़िया ही फिक्स कर दो, 25 फरवरी कहिया सगाई और 28 फरवरी कहिया तिलक और 15 मार्च कहिया शादी। हाँ बहिन जी, 15 तारीख का आइब बारात लइके, तोहरे बिटिया का अपन पतुआ बनाए के लई जाबे। बड़की जिज्जी तो दादा जहाँ रहत ही तहाँ अलान नहात ही। बताओ ले हाल, पंडित जी के पोथिया देख के ई दिन तारीख अपने धई लिही। जाओ हमार बड़की जिज्जी, तोहरे खान केहू ना होई। 16 मार्च का हमार बिटिया चली जइहैं अपन घरे आंगन सूना कई के ददई, हम कैसे रहबे? हमरे हथवा के बर्तनवा रही हमार बच्चा। नीक सहुरवा तू सैख्यू हमर बियटी, राख्यू वचनिया हमार। बाबा कई देसवा बीराना होई जइहैं, जाए का तुहैं ससुरार जी। सबसे तू हिले मिले रहियो मोर बियटी, राख्यो सुखी परिवार जी। केहू के बतिया के मन पे ना लिहियो, करियो केहू से ना टकरार जी। ई है सहुरवा तो कामे तुअरे अइहैं, होई जीवन के बेड़ा पार जी। इहै विधि रही ऐसे होइहै गुजारा, याद रखिहा बतिया हमार जी। नीक सहुरवा तू सिखियो मोरी बियटी, याद रखिहा बचन हमार जी। हम्मे हमरे माई के याद आई गे ललका जिज्जी, ऐसे सिखावत रही हमार माई हम्मे। अरे मोरा माई, हमारी अम्मा।